भवानी परे जाए, सूत उठि के रोज कुचरी उठावे के परत है। भीतर से लइके मुहारे तक बहारो, करिहाँव पिराए लागत है, सोझात नाई है करिहाँव। काउ कही भइया बाबू लोग, दुई परक बहारित है तब खड़ी होइ जाइत है, करिहाँव सोझवाइ लीत है तब फिर बहारित है। दुई ठू देवरान है हमरे, तो वो सतघरिया भर सूती रहत ही, उठत नाई ही बहारे टारे के जून पे। बहार टारी के माज धोए के चिक्कन कइ दिया तब उठिहैं। ये देख लियो भइया बहिनी लोग, सोझे दुआरी सूती हैं दुनो जनी, खर्राटा मारत ही। गाँव भर के मनई ऐसे मुहारे पे की आवत जात हिन, तनिको लाज शरम नाई है दुनो मिलिन के। कि लाओ सौकेरे उठ परी, खटिया उटिया टार दिया, राही पे घर है, सब आवत जात है ऐसे, काउ परी रही दुपहरवा भर। लेकिन दुनो के तनिको हाल लाज का डर नाई है। हमरे कहे तो कुछ असरे नाई परत है, बूढ़ा बोलते नाई कुछ। 12 मास हमरे ही नाव लिखा रहत है मुहारा दुआरा बहारे के, एक दिन नाई कहिहैं कि लाओ बहार दी। कुछ देर जो नुहुर के बहार देइत है, तो देखो भइया बहिनी लोग, करिहैं सोझात नाई है, खड़ी नाई होइ पाइत है हम। इतना कुलवर मनई बोलत हिन, सब जागि गा है, खटर पटर कुलवर हुअत है, बर्तन केहू खड़खड़ावत है, केहू कुछ करत है, लेकिन ये दुई मिलिन का आँख नाई खुलत है। हमरे भइया तो इतना हुआई नाई लागत है, हमार 4 बजे आँख खुल जात है, तो हमसे देख करही नाई जात है, उठ के कुल हम करे लागित है। तो एन्ने दुनो मिली जानत ही कि अब बड़की जीजी कुल कैली है, यही के नाते जान के सूती रहि जात ही। एक एक दाईं राम जी इतना रिस लागत है, ये मना कहता कुछ ना करी, परा रह जाई, हमहू सूती तानी के। लेकिन सोचित है बड़ी बड़कवा है, हम सब कही कि घर बिलुआवत ही, एन्ने दुई मिलिन के केहू कही नाई। अब तो गुस्सा में लागत है, ई नाई कहती उठ के लाओ चाय पानी बनाई, बर्तन माज के धई दिहन, मुहारा दुआरा बहार दिहन। अब ये दुनो जनी अगोरत ही कि चाहियो पानी बनाई दे बड़की जीजी, तो बड़की जीजी चाय पानी नाई बनावे किनारे जइहैं। सब्जी नाई है भीतर कुछ देखे ना है। अब जाई खेते में हियाँ, लौकी उकी फरा हुआ को कोहड़ा ओहड़ा तो तूर लाई। अबही तनिको भर हिलत नाई ही दुनो जनी। ई सोवाई सोवत ही कि तनिको फरक नाई परत है कि अजोर होई गे कि रतिये है अबही। हमहू जाई था खेते, जाई सब्जी उब्जी तूर लाई जौन फरा वरा हुआ, और सूते दुनो जनी, जब मना कही तब उठिहैं, चाय पानी बनइहैं, जगाइब नाई आज हम। यो जान लियो भइया बहिनी लोग, अब्बे उठिहैं तो दुनो जनी नहाए बैठिहैं संघरिये, तो 1 घंटा तो नहाइहैं धोइहैं, ओकरे बाद एक जनी धान पानी धई के बरिहैं, एक जनी बैठ जइहैं सब्जी काटे। तो चाय होइ जाई, भात होइ जाई, और तब तक वो सब्जी नाई काट होइहैं, वह कटते रहिहैं। ऐसे नाई काट होत ही सब्जिया कि मसाला पीसे के परी। तो ये जान लियो भइया बहिनी लोग, इनके दुई जनी का मसाला पीसे के मन नाई कहत है, काहे से सिलिये पीसे के परत है, मिक्सर तो है नाई हमरे। तो अक्को जून दुनो जनी बैठत नाई मसाला पीसे, कुल काम कइ लिहैं, मसाला पीसे नाई बैठिहैं। उहे अगोरिहैं हमही का कि बड़की जीजी अउती तो पीस देती। तो बताओ भइया बहिनी लोग, हमही मसलवा पीसे लायक है, ने दुई जनी नाई है। लेकिन काव कही, बहुत अगोरत रहन बड़े खुशी से कि दुई ठू देवरान है हमरे, तो ये पायन कौनो सुख नाई है देवरानिन के राजे। करो तो खाओ, नाई चुपाई मार के सूती रहो भुक्खै। अरे हे दखिनैया, दखिनैया, उठ रिया, देख केतना अजोर होइ गए। अरे उठ रिया, हमरे बड़ा देर तक सोवा रहि गवा गए। दखिनैया, हे दखिनैया, नहीं अँखिया खुलत हवे तोर रे? आ का ललका जीजी मार गोहार लगाए हो, सूते नाई दिया थी तनिका। मने नाई देखात है, दिना कहाँ चढ़ी गए? अरे रे मरी मैया, केतना देर तक हमरे सोवा रहि गवा गए। अरे घरहू नाई का देखात है, बड़की जीजी जी कहाँ चली गई? हाय राम, पता नहीं कहाँ गई बड़की जीजी, मुहारा वहारा तो कुल बहारा है। ई नाई कहीं बड़की जीजी, लाल गए गोहराई दे, दुनो मिली सोई गई तो। अब ताको ना दखिनहा, चलो हाय चाय वाय बनावा जाए, देर तो वैसे होइ गवा है। अब का बनबे करी ललका जीजी, सब्जी है ये नाई है जब। अरे कौनो सब्जी नाई है? कान कहाँ बड़की जीजी गई, जाती खेतों में देखती कुछ फरा हुआ तो तूर लौती। बड़की जीजी ना अगोरो ललका जीजी, चलो तूर लावा जाए हमरे सब, अब बनावा जाए। और नाई तो कहूँ आई गई अम्मा तो बड़ा बवाल होइ जाई। जनते ही जैसे मैं घर पे पैकी आई वैसे चाहिए मंगिहैं। का बतुआत ही रे ललकी दखिनैया, खड़ी होए भाई, ला चाय वाय पी। तोरे दुई मिलिन के कान का सुबेरे घटा रहा था बतुआए का, काम छोड़ छोड़ के यही बतुआए लगबो। अरे मैया बुढ़िया आई गई, अब का हो जाई, चाहिए नाई बना भाई। अब का होई दादा, पहुँच गई बुढ़िया चाय मांगे। का खड़ी होए ताकत ही रे, लाओ चाहिए पी। अरे अम्मा नहाए वहाए आयो? तब का घुटारो, बिना नहाए धोए आई थे घर पे की हम। भैंस गोरू चलाई खियाई थे, गोबर पानी बहाई थे। दतुइन कुल्ला कइके नहाए धोए तब चली थवा से हम। लाओ चाहिए दियो, बकवास ना करो दुनो जनी, खड़ी होए भाई। अब कैसे कही बुढ़िया से भी चाहिए नाई बना है। अब मोटकी कहाँ गए, ओकर पता नाई है, उ तो नाई देखात ही। बड़की जीजी कहाँ है अम्मा? कहाँ रही है बड़की जीजी? पता नाई है, बड़की जीजी से घूमते टहरत है, यही पता नाई रहत है। अक्को सब्जी भीतर नाई रहा, नाई बताइहैं दुनो जनी की नाई है। ये जून गए ना तूर के लइके आई था। मुहारा दुआरा बहार के बर्तन वर्तन माज के गए ना, तब तक सूती रही दुनो जनी। तब तो दुनो जनी भतार काटो खड़ी है, लागत अभी चाय वाय नाई बनाई ही, मांगी था चाय, गई नाई है लावे। ये उठत ही समय से, रोज उठी था मुहारा दुआरा बहारी था, बर्तन माजी था, ओकर बाद चाय पानी बनाई था, तब उठत ही दुनो जनी। आज चाय पानी नाई बनाए, चली गई सब्जी तूरे। तब तो कही था कि रोज चाय पानी मिल जात रहा, आज कैसे नाई लावत ही, दुनो मिली खड़ी बतुआत ही काव। भतार काटो लोग, काव सीखे रही नैहरवा महिया, ये सूते के दुपहरिया भर, मुहारे खटिया बिछाई लेती परी रहती दुपहरिया भर, गाँव गड़ी मनई ऐसे आवत जात ही। अब आज से मैं घर पे सूते नाई जाब, यहीं सूतब। और जैसे ना उठी 4 बजे दुनो जनी, तो डंडा लइके या सदाहब दुनो जनी कहिया कि तू ही दुनो जनी काव जनबो। तब तो मजा आई, भल पर की ही दुनो जनी सूतत ही कि बूढ़ा आइबे नाई करिया भाई। अब खड़ी होवे का ताकत ही दुनो जनी, जा बनाओ चाहिए पनिया कि भाई नाई बनाओ के इरादा है।